देखित रे। अरे अम्मा बड़की, जौन देखा तू, जौन सही तो आए देखा तू है। अरे छोटकी, अरे मंझली, अरे सासू अम्मा, दौड़िया, दौड़िया। अरे बड़काई जीजी, काया हम देखित, कौन सपना त नाय देखित बड़काई जीजी हो? अरे नाहीं मंझली की अम्मा, सपना नाय, ई जौन देखा तू जौन हकीकत हुआ है, हकीकत। काया बड़काई जीजी, हम देखित बड़काई जीजी, ई काया बड़काई जीजी, ई अपने दुआरे काया? हमरे तो आँखिन में यकीन नहीं हुआ तो यकीन, ई मने हमार कलुआ की दूसर केहू त नाय? अरे नाही छोटकी रे, तोरा कलुआ आय छोटकी, ई मने बियाह कर लीस बियाह। हे माँ माता जी, ई सब सुने से पहिले हम काहे मर नहीं गएन पहिले? हे माँ, हे माँ माता जी, केहू से पूछी ना जाची बियाह कर लीस ई, अब बियाहे लाग का हवा यू। अरे अम्मा, जब्बे तो हम कही बहुत प्यार से कि दुआर खोलो, दुआर खोलो, गेट खोलो, आज से तुमका रोटी बनावे फुर्सत ही। हाँ, तुम्हारी खातिर हम देखा पतोह लाई अन पतोह, मने पुनमिया से बियाह कर ली ना। का कहे कल्लू, तुम सही कहे, सही कहे के मजाक तो नाय करत कल्लू, हमें हार्ट अटैक आ जाई, हार्ट अटैक आ जाई बड़काई जीजी, हार्ट अटैक ना आ जाए हमारी। हे भगवान, हे भगवान, एक तो कलुआ के माथे रहन के चलन, कलुआ का बाप तो दिल्ली बम्बई रहत, कबो ना हमका जल्दी से देखत, वही कमाई, वही कमाई, वही पैसा, वही पैसा, बुढ़िया कहे पर झूठा रहत, कम से कम कलुआ तो हमार बात मानी, हमार हंसी खुशी का ख्याल रखी, ख्याल रखी, हम जब कहबे तेउ करी। अरे दादा रे दादा, बड़की जीजी, हमरे बिना परमिशन के, बिना पूछे, कैसे, कैसे मने कैसे बियाह कर लीस बड़की जीजी हो? ई काया कल्लू बेटावा, का आय? ई हम कहूँ सपना त नाय देखित, ई सही बियाह कर लिया का रे कलुआ? अरे हाँ दादी, तुम पंचे तो बार बार ऐसे चौंकतू, ऐसे चौंकतू। अरे खुशी मना खुशी, तुम्हारे घर बिन पैसन के बारात आइगा, बिन पैसन के बियाह होइगा, बिन पैसन के पतोह आ गई। तुमका पंचन का ना गहना दिए परा ना जेवर। हाँ, खुशी मना खुशी। हे रे कलुआ, बोल दे कि हम मजाक आय करी, मजाक। हे रे कलुआ, बोल दे, बोल दे, हियाँ दिल बैठा जात है सबका दिल। बड़की जिज्जी, अब बूढ़ा कान खोल के सुन लियो, तुमहिन पंचे हमरे कलुआ कइहाँ सर पर चढ़ाए रहे, तुमहिन पंचे बिगाड़े रहे, तुमहिन पंचन की वजह से ई कलुआ इत नतीजे पर आज पहुँच गा कि अपने आप, अपने आप बियाह कर लिहिस ई। हे मने ई काया कहत रे छोटकी, इल्जाम लगावे से पहले मने सोच ही तो ले, हम काहे बिगाड़े रहन? ई कैसे बात करत हरे? हम खुदा हैरान, हम खुदा हैरान कि कलुआ कैसे बियाह कर लिस। तू का बात करत हरी? नहीं, नहीं, बड़काई जीजी, तुमहिन पंचे खोपड़ी चढ़ाए रही, पुनमिया, पुनमिया, पुनमिया। जब पुनमिया से मिले, जब ही, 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 दांत खाली काढ़ा करतू रही तुम सब जनी। अब बूढ़ा तुम, तुम्हारिन पंचन की वजह से ई नतीजे पहुंचा। हमहिन हमेशा ई घर में रहन के हम बरबरावा करे रहन। बाकी केहू, केहू हमरे बात का सीरियस, सीरियस तो ल्याबे नहीं भा केहू। देख लियो आज, आज ई ऐसा कांड होई गवा। अब कौन मुंह देखाउबे अपने टोला मोहल्ला में समाज में कि बिना बिना बियाहे के अबे, अबे जौन है उम्मीर है से उम्मीद नहीं ने, बियाह कर लिहिस कलुआ। कौन मुंह दिखउबे, कौन जवाब देब कलुआ के बाप का, कौन जवाब देब अपने मइका में, अपने भौजाइन का, अपने अम्मा का, अपने महतारी का, अपने भाई का, अपने बाप का, कौन जवाब देबे टोला मोहल्ला में, कौन जवाब देबे गांव समाज में? अरे, अरे, छोटकी अम्मा, अरे, तुम तो भाषण दिए लागे। ले, आरती थारी वारी ले, सजावे, सजावे मने हमें, हमें पुनमिया का, हमें स्वागत करवाए, कलसा धरवाए, चाउर धरवाए, हाँ, वो रसम जौन, हाँ, स्वागत वाली रसम, ला, ला, स्वागत करा हमें पुनमिया का, अपने बहुरिया पुनमिया का, हाँ, नहीं तो, स्वागत करवाए, ज्यादा चिल्लाओ ना, जा, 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 जल्दी से जा, रसम निभाओ। ये कल्लू, ई कह दियो कि सब झूठ है, सब झूठ है, देख लिए, देख लिए छोटकी, बड़की, बड़की जिज्जी के ऊपर, सासू अम्मा के ऊपर इल्जाम लगावत है, बोल दियो कि सब झूठ है, काहे, काहे खातिर जौन है सबका, सबका परेशान करियो है। नहीं रे कलुआ, हम यकीन नहीं कर सकित, कलुआ मजाक करत है, मजाक, मजाक करत रे कलुआ ना, बताई रे मजाक करत है कि नहीं करत, बताई रे। अरे दादी, अरे तुमका पंचन का देखात नहीं, पुनमिया के मांगे में सिंदूर भर के आन, बकायदा बियाह करके आन अपने दुआरे, जौन पिछुआरे वैसी मंदिर है जौन, जौन बाबा के दुआरे, वही में यहाँ, हाँ, वही पंडित जी जौन बैठा थे वही मंदिर में यहाँ, वही मने कथा पढ़िन, वही मंत्र पढ़िन, वही भंवरी करवाइन, बियाह करवाइन, 11 रुपया दे के बियाह करेन, 11 रुपया, हाँ, अब मांग में सिंदूर भरवाइन, अब जयमाल डरवाइन, देखात नहीं तुमका पंचन का। तो जल्दी से लेके आ, जल्दी से लेके थरिया लोटिया जौन जौन लावत हो, चौर और कलसा वलसा, आरती थरिया सजा के लेके आओ। मने आरती करा अपनी बहुरिया का गृह प्रवेश करा, अपनी नतोहिया का गृह प्रवेश करा। आओ दादी अम्मा, जौन कहतू रहे दिन की, जौन है कि अपने नतोहिया खातिर सामान रखेन, गहना जेवर रखेन, लेके आओ, लेके आओ, दियो आए। वो स्वागत में हम दिखाई मैं, जा, जा, जल्दी लेके आओ। मने दहिजरा का पुताऊ, बिना पूछे जांचे बियाह कर लिहा, बियाह कर लिहा, बिना परमिशन के सबके तुम्हार आरती उतरबे, आरती उतरबे तुम्हार। अबहिन चप्पलन से आरती उतारी जात है तुम्हार। अबहिन घर भरेन के चप्पल बटोरी के, उनका माला बनाए के गूंथ के तुमका पहिराई था, तुमका वही से स्वागत करी था। ई पुनमिया की कफतार काटी गई हो का वही स्वागत करी था। तुम्हार पंचन के इही बीत के गृह प्रवेश कराउबे। अउ बिछाई दियाबे कांटा नीचे, वही कांटन में चल के गृह प्रवेश कराउबे। आए बड़े गृह प्रवेश करवावे। ये पुनमिया, ये बताई दे सब झूठिया, बोल बोल सब झूठिया। मने कसक बियाह कर ली, तो अपनी अम्मा अम्मा का लजान नहीं, डेरान नहीं, हैं? अपने रिश्तेदारी में डेरान नहीं, अपने मामा का, मामी का कहिहैं तो, नाना का कहिहैं तो, महतारी, हैं? अबे देखे जरा जरा सी बात पहिया तो मारे पीटे लागत है, थाना पुलिस करे लागत। मने बियाह करके बैठी है, कैसे बियाह कर लिए रे, कैसे बियाह कर लिए पुनमिया? तो जवाब दे, तो जवाब दे हमका। अरे पूनम का जवाब दिया है, हमसे पूछा, हम बियाह करें, बियाह करें है, तो उनमें कौन हुआ जौन है की? ये रे पुनमिया, तो जवाब दे, तो जवाब दे, का सही में बियाह करे रही है? अरे नाही दादी, नाही जौन है कि बड़की काकी, छोटकी काकी, मंझली काकी, हम कौनो बियाह वियाह नहीं करे ना। का कहे पुनमिया, फिर से कहो, कौनो बियाह वियाह नहीं करिए? मने फिर ई का है? मांगे में सिंदूर, आ जौन है कि गटई में है, ई जौन हार पहिने, माला पहिने, ई सब का है मने फिर बता? ए छोटकी काकी घबरा ना, हम बताई थे, हम बताई थे। हमार कलुआ जौन है कि 50 रुपया लिहिस रहे एक दई, पता नहीं कुछ खाए पिए में आला जाए खातिर, तो वह इसे मांगित रहन बहुत दिन से, भैंसी चरावे गन्ना हुआ, तो मांगित रहन दियात नहीं रहा, तो ई कहिस कि पहले एक शर्त, हम कहन बताओ का, तो ई वह कहिस कि पहले तुम हमरे जौन है फूले के माला डारा, हम तुम्हरे डरबे, उकी बाद जौन है कि हम तुमका 50 रुपया देबे, तो हम डार दीना, हम कहन हमार पैसा तो निखरी नहीं है कम से कम। अब अच्छी पूनम, फिर ई मांगे में सिंदूर अंदूर ई सब का आया फिर? अरे काकी, ई सब कुछ ना है, ई तो हमरे लगे लाल रंगवाए रखा रहा, वही कहिया कलुआ लगवाए दीस, कैसे का लगवाए लियो। अम्मा हुनका थोड़ा मजाक करे खाए, थोड़ा चिढ़ावे खाए, ई खातिन सब करवाए दीस, और लइके आवा खाली दिखावे खातिन। तो बता दादी, बता बड़की अम्मा, बता मंझली की अम्मा, बता छोटकी अम्मा, कौनी नीक लागे हमार मजाक, नीक लागे कि नहीं नीक लागे? अरे सोच लियो, सोच लियो कि नहीं के दिन पुनमी हमार दुल्हन इतना बनी। हाँ, तो सपना का हकीकत में बदल जाई। तुमका दहिजर बताऊ, अब कौनो मजाक नहीं मिला रहा है, यह मजाक मिला रहा है। मने कौनो दिन तुम्हार महतारी यही तना टिया हो जाई, टिया हार्ट अटैक कमैहा, ये तने बड़े बड़े जौन मजाक करा थी। अरे छोटका शुक्र मनाओ कि मजाक आए रहा, मजाक। हाँ, नहीं तो हकीकत ना आए रहा। हकीकत होता तो का होता हमरे घर में, अब तक थाना पुलिस सब के अम्मा कर दिया थे पुनमिया कई। ये रे कलुआ, आज के बाद ई का मजाक ना करे, नहीं दोहे चप्पल उतार के तोहका चप्पल यउबे, हाँ नहीं तो। दादी हम प्यार करी, दुलार करी, का मतलब थोड़े ना गलत काम करे द्याबे। आ तो घुघुटाही, इल्जाम लगावे पहले हमका पंचन का सोच लियावा कर, प्यार दुलार करी कलुआ कहिया, गलत काम के लिए कब्बा नहीं कही थे कब्बा। हे सासू अम्मा, बड़की जीजी, हमका माफ कर दिया। हमारे जौना टेंशन में है, तुमहिन पंचन के ऊपर इल्जाम लगाए बैठन, माफ कर दिया बड़की जीजी, सासू अम्मा। चल ठीक है, अच्छा जाओ कल्लू, ए माला वाला उतारा हो, ए या पूनम, तुम जौन लाल रंग सिंदूर कुछ भरे लगाए है, का हटाओ जल्दी, नहीं तुम्हार अम्मा आ जाई, डंडा लेके बहन ओहरी आई, आओ देख लेई ना तो वह सही मान जाए। जाओ जल्दी से यहाँ से भागो, यहाँ से हमारे घर से है। अरे ठीक है अम्मा, ठीक है, हम तो एक छोटा सा मजाक करें, तू पंचे मारी यहाँ बवाल बनाई दे, बना बवाल। जा पूनम, माला वाला उतार के जा अपने घरे। जा पूनम जा, आज के बाद हम ऐसा मजाक सुनी ना तुमका, आ हकीकत ना हम करे चाहित है कि हम तुमसे बियाह, हम तुमका अपनी बहुरिया बनावा चाहे। जाओ यहाँ से। हम का करी, तुम्हारा बेटवा हमारे पीछे पड़ा रहा था, इमे हम का करी, है ना? ये ताओ अपने बेटवा के समझाओ। अरे अम्मा, तुम टेंशन ना लियो, एक दिन कमाए लगबे तो अपनी पुनमिया के साथे बियाह करबे, और कहू साथे बियाह हम करबे न करब।